भागो भोली भाई, तो कहो हमरे लोग दिमाग लगाई के चाउर धोए डारे। चलो फरा फूरी बनाई लिया क्या, चलो पूजा पाठ का तैयारी करो। हे दखिनहा, जा भला भाई, कौन मेर आशीर्वाद दिहो कि जियो जागो मशहूर रहो, दोनों आँखी के सूर रहो। अरे हमारे जिज्जी, आज घाम होई के बहुत जनी के बड़े भिन्ना हो, चाउर धोए धोए झुरवाई दीन हो। अरे तो बहिनी, जब रहू बाबा देखत रहू, रोज बरसे, रोज बरसे, न जानी केतना पानी उनके घरे होई गए रहा, मने चारों ओर बाढ़ी आई गए बा हो, खाली आपन गँउवा छोड़े, बाकी कुल गाँव बूड़ा है। अरे दादा, यह घमवा अगर कल्हिया भय होत ही, तो हमरे लोग मशीनी पर आज दई दीत पिसावे का, तो हमरे लोग जानी तो बिहानो नाई घाम होई, कोनो हिसाब से ती पंखा तरे झुरवावा गए, और बैठ बैठ जाता पर पीसा जाता, का करा जाए? हो जौने का चक्कियावा हुआ, वह गँउवा में कहत बड़ा पानी भर गया, जाई लायक नाई है, सो तो मरे के परी यही पीस के। ये बड़की जीजी, ललका जीजी केहू से कहो ना, जानत हियो, अरे अपने गँउवा में बहुत जने ई पुरनका चौरा पर सलिया वाला पिसाई लीन हो। ये बहिनी, तब का कहना, आधा जने का धान बूड़ी के खेते में बाढ़ी आई गए। जाओ जीजी, अरे ऊपर वाले का बड़ा गलती है, जब बरसे के जरूरत रहा तब नाई बरसिन, और जब काटे का हुआ तब बड़ा बरसे लागे। भागो भोली भाई, तो कहो हमरे लोग दिमाग लगाई के चाउर धोए डारेन, 4-5 रोज में पंखा तरे झुराई गए लटपा लटिक के। और जानत हियो, बहुत जनी जे अभी आज धोइहे ते अघाई जइहे। अब तो सुनी थे 3-4 दिन दादा लाइटियो नाई दी हो, ई बढ़िया के मारा, अब लाइट नाई देत बाटे कि अर्थिंग उतर आई पनिया से। आ का करे का, हमरे लोग का जाता पर पीसी डारा गा है, उरुद भी आई दिया भाई। अब फरा तीनों जनी मिलकर बनाई डारा जाई, और मर्दे मर्दे का अपने पूजा कर लिया जाई, चलनी ला ला। हे जीजी, चलनी हमा पूजवा करबू, चलनिया ला ला, जैसे मर्दान का मुँह देखी जाता चलनिया मा, गौवा मा तो इमेर केहू नहीं करत। अरे, हमरे लोग अब सहियर का नकल कराओ, चलनी मा मुँह देखा जाई। अब और का, अपने आप का बदले का चाही, नाई कि दादा सरसों ये ला दे रहे तो सब है ला दे। हे जीजी हे, अरे नाई जानते तोहरे चंपा का बड़ा हौफा उड़ा कुल ओरिये। वही चंपा टंपा। अरे हमरे बूढ़ा माने वाली नाई हुआ। हमारा दादा वो नाई अपने बिटिया पर विश्वास करत ही कि ऐसन वैसन। हे जीजी, अरे एक दिमाग लगाओ, चलो बुढ़िया का पलछाई अपने ससुइया का, अब कूचा अच्छे खूब नंदिया का। ए हाँ, ये दखिनहिया तोरे बड़ा दिमाग है, सही कहे। बूढ़ा का फुसलावा जाए चल, और अच्छे का कूचा ना कहूँ बियाह गौन कइ दे। ए दादा, घरे एको मिनट वनका जीव नाई लगत, हरदम चल बाकुर भय रहती गाँव भरे में घूमत ही। अरे वही बुढ़िया, वही बुढ़िया कही, ससुइया के कान भरो तीनों जनी मिलकर। हथवा और का तो करही खाए। अरे हे जीजी, अरे दायू फिर घेरे आवत हो। अरे दादा जल्दी करो। ये हमारा बहिनी फिर नरक होई का? जीजी, अब चलो जल्दी जल्दी धरवाई दियो, ओकरे बाद में उरुद उरुद भेज दो दादा, और तैयारी वैयारी करके चलो तीनों जनी मिलकर फरा फूरी बना डाली हाली, ओकरे बाद पहिनो ओढ़ो कभी चुनरी उनरी मूड़े पर धरे खाए, और पूजा का सामान जुहावे खाए। हाँ हो, चलो सभई मिलकर कराई लियो। वह तो हमहू कही थे जीजी। चलो फरा फूरी बनाई लिया क्या, चलो पूजा पाठ का तैयारी करो। हे दखिनहा, चुनरिया तीनों जनी कहिए रही हो जौन मुड़ो धई के पूजा खा। हाँ जीजी, हम कुल धरिया बाटी, हमार काम लुसुर भुसुर वाला नाई रहत है। ये दादा के अगर काम लुसुर भुसुर वाला रहत है। हे ललकी दखिनहिया जानत है, अरे आज झिनकवा के पप्पा कहवा से होत है रे। अरे जइहा फरवा अरवा बनावे लागी तो हमें दौरा दौरा अब कहे, हाँ हाँ मोटकी बना डार, बना डार ढेर का, जली नहीं 2-3 रोज तक बासी खाबे तोर पेट नहीं भरी। अब बहिनी जनता ही सब जनी हमार आदत है कि आज फरा गरमे गरम खाब नीक लागी और दूसरे दिन बासी फरा घी मा छौंकी चाहे रिफाइंडी मा जीरा का तड़का वड़का लगाई के बड़ा नीक लागत है छौंकल का। हाँ जीजी, चहिया से खा तो और नीक लागत है। ए जीजी, जब तू अन्ना वसाते तो तुम खोसात हुई है आज। आ होई, हंसाते नहीं, चुपाई मारे रहो, उनका नौवे नहीं लिया खाए। जानी, वह बम्बई में लवंडिया घुमात बियाह के, चलो, उन्हें मुहा बैठ के। हे जीजी, अरे बुरा ना मानो तो एक ठो बात बताई। अब बहिनी बताओ का तो बताओ, का बुरा ना मानो। इनका बतिया ऐसा रहा था। हे जीजी, जानत हो, अरे आज सपना देखे न है कि झिनकुआ के बप्पो आई गए अचानक है। हे बहिनी नहीं है, तो ई दखिनहिया भी कही था कि उनका नाम नहीं लिया खाए, झिनकुआ का बप्पा आई गए सपना देखे न है। या औरो, औरो ना करे रही है, सपना में उन्हें देखिए हमसे बताइए रोज। हाँ, वैसे करी है जीजी, ये जैसन के खखिया आ जाला यन वक्त पर। आ दादा, तोहरे लोग तो हमरे बाती पैसे रिसियाए लागल, जब देखेन सपना तो बताई था। कौने टाइम देखे रहू सपनवा तू हो? आ जीजी, पछिलहरवा का आ जाए। हाय रे दादा, अरे पछिलहरा का सपना सही होत है। वही जीजी, इतना नाई सन के डराए के काम है, कह दे तू बियाह करो तो हम कइली है। हे दखिनहिया, अच्छा ई बता, सपनवा देखे के बाद पछिलहरवा के फिर सोई गए रही? नहीं जीजी, कुछ ना, सूतन उतन देखे सपनवा, ओकरे बाद अखिया खोलेला खोलेला रहि गए, जगते रहि गए, फिर उठन झाड़ू बहाड़ू करे लागन, बर्तन सर्तन माजे लागन। हे जीजी, तब तो जानो गड़बड़ है। अगर सपना देखो पछिलहरा का, और एक झोंक दुई झोंक सपनवा देखे के बाद अगर सूत लिहू, तब उठियो, तब तो जानो उ सपना नाई फलित होत जीजी। और अगर दादा सपना देखे के बाद आँख खुल्ला खुल्ला रहि गयो, जगते रहि गयो, तब जान लो सपना फलित होत है। होई चलो, अपन करेजा मजबूत करे है, आई है तो फाड़ बांधे रहब, हमहू कोनो डरात नाई है। हाँ, तब और का जीजी, कुछ नहीं डरात है। हे, अरे एका चलो तोपो ढाको, कुल झुरात है फरवा अरवा। और ऐसे बैठी रहो बाती बाती में अपना सपना का बात बतुआ, बस अब पूजा पाठ का टाइम निकल जाए। हो देखो चंद्रमा निकले का टाइम होइगा, चलो हाली। हाँ जीजी, हमार तो मारे पियास के गटई सुखात है। अरे दादा, काहे तोहरे भर सुखात है, सबका सुखात है, सभे भूखा रहा कहो जीजी, जहन पर नहीं एक ठो निराजल रही। अब भागो बहिनी, हमरे पियास उआस नाई लागे, चारों ओर बाढ़ी आ, केकरे पियास लागी, हमरे तो खाली भूख लाग है कि कब झट से ती फरवा खाई गबर गबर। या जीजी, एक ठो बात बताई? यह देखो जीजी, ये बात ऐसे बढ़ई है। सुनो, चलो पूजा पाठ का झट से इंतजाम करो जानू, अब बैठ के यहाँ एक ठो बात बताई, दो ठो बात बताई, तीन ठो बात बताई ना करो, बाद में जब पूजा पाठ हो जाए, खाए बैठो सब जनी, तब बात बतायो। ठीक है दादा, तोहरे लोग तो ऐसे रिसिया जालू हमरे बाती पर। तुम्हरे कोनो बेजा है, सब कहा था का एक ठो बात बताई, तू बहुत बाती बात बढ़ावा करेलू बैठे बैठे। चलती ना उठो, क्या कहा था ना उठो ना कराओ, चलो कइ लो हाली से। हाँ, चलो। अथवा हमरे लोग पूजा पाठ कइ बहन, अब हमरे लोग का आशीर्वाद दिया अपने अपने मेहरारू का तीनों जने। पहले के दी आशीर्वाद? अरे मर्दे, कौनो ऊ है के दी पहले आशीर्वाद, कौनो नाव लिखा है, जेकर मन कहे दे दियो अपने मेहरारू का आशीर्वाद। नहीं, ठीक कहा था ललका जीजी का दुल्हा, तू नहीं जानत है, पहले बड़की जीजी का दुल्हा दी आशीर्वाद, बड़े जने। जियो जागो मशहूर रहो, दोनों आँखी के सूर रहो। अच्छा भला भाई, कौन मेर आशीर्वाद दिहो कि जियो जागो मशहूर रहो, दोनों आँखी के सूर रहो, तो कैसे तुम्हें बनाए खियाई? ये मजाक किहन हाँ। दियो ना फिर से आशीर्वादवा, ओकरे बाद ललके दुल्हा दिया, दखिना दुल्हा दिया, हमरे लोग पियासल है, भूखान है। आशीर्वाद तो तुहा हम हरदम दियल करी थे, ऐसे मोट टाट सुन्नर बनी रहो, एको रुपया के दवाई हमार ना लागे कि चलो दुबराए गहू दवाई कराई दी। बहुत बढ़िया आशीर्वाद दिहा। अब ललका जीजी दुल्हा आशीर्वाद दिहा ललका जीजी का। दियो हो। दियत हई, दियत हई, हमेशा ऐसे खूबसूरत दुबली पतली सुडौल बनी रहो और जुल्फी हमेशा कटाए रहो किनारे किनारे कनपटी के। बहुत बढ़िया हमहू का आशीर्वाद मिला जीजी। अब तू हमें दियो हो। थोड़े का सांवर हो और गोरहराई जाओ, हमेशा ऐसे हर कौहर करा करो। ओ देखो, कहत है हर कौहर करा करो, का केहू कही था। अरे दादा, आज ना रिसिया रिसिया दोनों परानी। अरे भैया, कोनो बढ़िया आशीर्वाद दे दे, दखिनहा खुश होई जाए। आशीर्वाद हमार हमरे मेहरारू के ऊपर हरदम बना है, तनिक भर गोरहराई जाए और बस तनिक तोहरे दोनों जनी से थोड़े का सांवर हई। हाय रे ददई, हे जीजी, इन्हें बड़ा चिंता है कि हम तनी भर गोरहर होई जाई। आखिर मनता मोहाता ना तो कैसे इतना चिंता करता है। बहुत बढ़िया आशीर्वाद दिहो। अच्छा, ई बताओ, ई लोटवा का पनिया का करा जाए? अरे अब्बा, जब चलबा फरवा खाए, तो वही मुँह में ढरकाई दिहो, हमरे तीनों जनी पियावे खा अपने हाथे, मरद लोग पियइहैं, मेहरारू पीहैं। अच्छा, तीनों जनी का हम ही पियाई? अब भागो भला बे, तीनों जनी का काहे पियाबो? तू हम्मे पियाबो, ललका का दुल्हा ललका का, दखिना का दुल्हा दखिनहा का, मने तीनों जनी तोहार हो जौन तू सबका पियाबो। तू ही तो कहियो कि अब जब तीनों जनी फरवा खाए जाब तो मुँह में ढरकाई दिहो। अरे तो आधा जो फरा खाए में लाग है, भूखान है तो क्या सब वाला? जीजी चलो, हम तो पियासल हई। ए, एक तो कुछ गावा बजावा नाई गए। हे हाँ रे, ला शुभ कह दी। आजा रे आजा चंदा, तू लाख दुआएं पाएगा। चांदनी रात में हर सजना अपने सजनी को देखेगा। या नाना चंदा तू नहीं आयो, तू जो अइबो तो सनम शरमाई के कहूँ चला जाया ना। अरे कहूँ ना क्यों जने जाब, चलो पानी पियाई।